अबहीं हमरे बिटिया का फोनवा ना आवा, पता नाहीं गड़िया बैठी टरनिया पे कि अबहीं नाहीं बैठी। लावा बहिनी फोनवा लगाई, अब्बे पता ही चल जाए कि टरनवा में बैठी बा कि नाहीं बैठी बा। हेलो, हेलो, हाँ बिटिया, कहाँ का बा माई, हरदम हरदम फोन टनकाए रहत हो? अरे बिटिया, गुस्सात काहे हो? ई कहत हई, कहिया टिकटवा कराए हो बिटिया, कहिया बैठबू टरनिया पे? केथुक टिकट रे माई, का करब ट्रेनिया में बैठी के? अबहिनी रक्षाबंधन आए बा, अउबू ना अपने भैया के रखिया बांधे? राखी बांधे? राखी वाखी अब की हम ना बांधे आउब रे माई। अरे ई का कहती है बिटिया, तू अपने भाई के एकलौती बहिन है, आ तोहरे एकलौता भाई बाटे एक्कै ठू, त तू ना बंधबू रखिया, त हमरे बेटउआ कलैया वैसे सूने रहे अब की। देख माई, एतनी दूर हम आए है शहर में, टिकट कटाउब, फिर ओतनी दूर आउब, फिर दोबारा वापस हियाँ आउब, हमार मजे के पैसा खर्चा होइ जाए जाने। का फालतू में खर्चा करे आई रुपया आपन हुआँ। अरे बिटिया, रक्षाबंधन के त्योहार है, भाई बहिन का प्रेम हुए, और सबके बहिन राखी बांधे आई है, और तोहार भाई आशा रखे कि हमारो दीदी आवत है राखी बांधे, और तू कहती है हम अउबे ना करब। चली आयु बहिनी, नाहीं सबके भाई के राखी बंधी जाए, आ तोहरे भाई कलाई सूने रही जाए। आ जानत है बहिनी, तोहरी ताई 5000 का साड़ी लइके धरे है, एक ठो काने महका झुमका लेहे है सोने का, आवा कुल तुहका दिया भाई। माने 5000 का साड़ी लइ ले हो तो लागत बा जैसे हमका बहुत बड़का उ खजाना दे दिया था। 20,000 रुपया खर्च कई के आई तोहार 5000 का साड़ी हम लिए। अरे बिटिया, और जवन कुछ तोहार भौजी वौजी दे धरे होइहैं, देबे करिहैं जुहाई जुगताई के नेग चार। का नेग चार देइहैं? ओतनी दूर से आई थी राखी बांधे, न कुछ दिए न लिए, वो एक ठो साड़ी पकड़ाई देइहैं और 1000 1500 रुपया। का दे दिया थे, आई थी इतनी दूर से राखी बांधे, है नहीं तो कुछ गरु गम्हीरे दिए तब कहे, हार दिए, सीकड़ दिए, सोने कंगन दिए, तब कहे कि हाँ चला इतना रुपया खर्चा हुआ बा, हुआ बा, कम से कम इतना मिल जात बा। हुआँ इतना रुपया खर्चा कइके जाई और जाए के बाद में एक ठो लुगा पकड़ाई देइहैं, एक ठो 1500-2000 रुपया, चला होई गवा। अरे तो बिटिया, अब जवन आटे जुरे हमरे बेटउआ पतोहिया के, हमरे उहे तो दियबै तुहका। हाँ, तो जब तोहरे सबके आटा जुरत नाहीं ना, तो हम राखी बांधे ना आउब, इतनी दूर से इतना रुपया खर्चा कइके। ई का कहत हो बिटिया, हर साल तू अपने भाई के कलाई में राखी बांधत रहू, अब की तोहरे भाई कलाई सूनी रही जाए? सूनी रही जाए चाहे ना रही जाए, माई हम का करी? ये तो वैसे हमरे इतना बिजी रही थी हम, हमें वैसे ना मौका बाटे। हमरे आदमी के सरकारी नौकरी लाग गए बाटे, उनका हरदम टाइम टाइम पे खाना बनावे, नाश्ता बनाए के दिया, टाइम टाइम पे उनका ड्यूटी जाए के रहत है। ऊपर से दू ठो लड़का है हमार, उन्हन का कोचिंग लगवाए है, स्कूल वाला अलग पढ़े जाए, और लगवाए दे है दू तीन क्लास और करे जात है, जूडो कराटा सिखाई जाए, कौनो कौनो डांस सिखाई जात है। ये वैसे मेरे पास एक्को टाइम नाहीं ना, कहती है चली आवा रखिया बांधी जा। हम आउब ना माई राखी फाखी बांधे जाने की नाहीं। राखी फाखी? अरे बिटिया, रक्षाबंधन इतना पवित्र त्योहार हुए, भाई बहन के इतना पवित्र रिश्ता बा, और तू कहती है राखी फाखी? आ हुए पवित्र पवित्र, हमारी ताई ना पवित्र बा। ए नहीं तो कि कुछ दिए न लिए, आवे झूठे वतनी दूर से रुपया खर्चा करके राखी बांध। ओहो बिटिया, ऐसे तू कहती है, तोहरी जाती तो हम अपने सौतेली बिटिया कभो राखी ना बांधे दिहन अपने भैया के, कि हमार सग बिटिया बा उहे राखी बांधे। आज दिने उहा आवती होती बांधे, तो का बाती रही, तो काहे के हमारे बेटा कलाई सूनी रहा? हाँ, तो वही अपने सौतेली बिटिया के बलाई लिया, वही कह दिया राखी फाखी बांध दे, हम आवे ना पाउब माई। चुप रह तू बिटिया, वका सौतेली हम बलाउबे, वका भतार काटी हम बलाउब ना। तू ही चली आवा बिटिया, मौका निकाल के आवा। तोहरी ताई 5000 का साड़ी लेहे हई, झुमका लेहे हई, और 2-4 हजार और धरे हई लुकवाई के। तोहार भौजाइयो दे दे एक आध हजार, तोहार भाई एक आध हजार दे दे, मजे खोई जाए तोहरे लगे। चली आवा बिटिया। जब एक दाई कह दिहन माई, तो हमार बतिया तोरे समझे में काहे ना आवत है? का था, मैं मौका नाई ना, हमार आदमी सरकारी नौकरी करत है, वैसे हरदम बिजी रही थी। हम आवे ना पाउब हुआँ 5000 रुपया की साड़ी लिए हुआँ। माई फोन धर, हमें में बहुत काम करे के बाटे। और बार बार हमरे लगे फोन करा ना करू, जौन हरदम टनटनाए रहत हो। ओ ही रे मोरी मैया, ई तो फोनवा ही काटी दिहिस। अरे बहिनी, अबहीं रक्षाबंधनवा 3-4 दिन बाटे। हाँ, की जान हमार बिटिया मजाक करत रही हुए बहिनी। लेकिन हमार बिटिया आए जरूर। आई हाँ बहिनी, जब हर सलिए अपने भैया के राखी बांधे आवत है, तब अब की काहे ना आए? वो तो बहिनी मजाक करत रही हुए। सोचत हुए ना, अपनी मम्मी का हम सरफराइज दई दी। हाँ बहिनी, वही जौन सब कहत ही, सरफराइज। हमसे बतावत, बतवइया ना होए कि हम आवत हई, और जब चुप्पे में पहुँच जाए, तो हमें सरफराइज दई दे। बाकी बहिनी, हमार बिटिया तो उबे करे अपने भैया के राखी बांधे। कहत ही बाटे अपने सौतेली बिटिया के बलाई लिया। वका डाइनिया का करे बलाई ली? हैं? वका तो खुदा हम इन्हा कह दे है कि हमारे बेटा के राखी बांधे जिनी आयो। हाँ? आइ जाए तो का हम खुदे भगाई दियबे? अबहीं कई रोज बा रक्षाबंधनवा, हमार बिटियावा आए जरूर अपने भैया के राखी बांधे। लइ गई, लइ गई बिलरिया उठाई, एतने बड़े बालम को। लइ गई, लइ गई बिलरिया उठाई, एतने बड़े बालम को। सास मोरी हेरई ससुर हेरवावई, सास मोरी हेरई ससुर हेरवावई। अरे हम हेरी लुगवा उठाई, एतने बड़े बालम को। अरे हम हेरी लुगवा उठाई, एतने बड़े बालम को। लइ गई, लइ गई बिलरिया उठाई, एतने बड़े बालम को। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओम नमः शिवाय, ओम नमः। ए हे अम्मा, अम्मा हो, तनी हियाँ आवा ता। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। का बा दुलहिन, का कहत हयो? कहो हे अम्मा, चार दिन रक्षाबंधन रहि गवा, अब की बिट्टी कौनो हाल खबर नाय मिलत ब्या। अइहैं कि नाय अइहैं अपने भैया के रखिया बांधे? अरे दुलहिन, आए काहे ना हमार बिटिया अपने भैया के राखी बांधे? हर साल ये तो एक हफ्ता 10 दिन पहिले ना एक फाट परती रहिन, अब की चारे दिन बचा बा, तबो कौनो खोज खबर नाय ना। तनी फोनवा लगाए पूछ लिया अम्मा, अइहैं कि नाय अइहैं? अरे हम फोन किहे रहन दुलहिन, आए हमार बिटियावा। देखा अम्मा, हर सलिए उनका आवे के रहत रहा, तो 15 दिन के, 10 दिन के पहिले सूचना दे दियत रहिन ही। फोन कइके बताए दियत रहिन कि हम फलानी तारीख के आवत हई। अब की कहियो न फोन किही, न फाटा किही, न कहियो आवे के नाव लीही। हमका त नाय लागत बा अम्मा कि अब की राखी बांधे अइहैं। तुमका ऐसे लागत है दुलहिन? आए हमार बिटियावा, टेंशन न ले। सुना अम्मा, आज फोन कइके फाइनल कइ लिया अपने बिटिया से, अइहैं अपने भैया के राखी बांधे कि नाय अइहैं? नाय आवे तो हम कई बिट्टी के बलाई ली, अपन अइहैं वनही राखी बांध देही हमरे आदमी के। नाय पता लागे अउबे न करे तो हमरे उनका कलाई वैसे सूने रह जाए बिना राखी न बांधे। अरे ऐसे कैसे हमरे बेटवा कलाई सूनी रह जाए दुलहिन? आए हमार बिटिया बांधे। चला ठीक बा अम्मा, आई जइहैं तो बढ़िया बाटे, लेकिन ध्यान रखियो अम्मा, हमरे आदमी कलाई सूनी नाय रहे चाही, चाहे वही बांधे आवे, चाहे वही बांधे आवे। नाय हम तो कहत हई अम्मा, जब वो देश परदेश गए हैं वतनी दूर, तो रहइन दिया उनका आशा करे का, वनही अकइन बिट्टी के बलाई लिया अपन, वनही हमें बांधी दिए। आखिर हर साल ये वनही आवत हिन बांधे, अब की उनका बलाई लेबू त का होई जाए? काहे बलाई ली वका डाइनिया, काहे बलाई ली? सौतेली बिटिया काहे बड़ी तू दांजी करा थियो? हैं? हमार बिटिया ना आवे, तो सौतेलकी आवे। हे अम्मा, चाहे वही आवे, चाहे वही आवे, दोनों जनी में से एक जनी चाहे जे आवे और चाहे दोनों जनी आवे, हमरे आदमी के कलाई सूनी नाय रहे चाही बस। हाँ, तो वैसे दिया परे, धरे हो जुहा जुगताई के। को है अम्मा, ई बतावा, आज तकले कभन आए हैं ननद रानी राखी बांधे, छूछे हाथ हम भेजे है? जवन हमरे आटे जुरे तवन हम दिया, जानू? हाँ, तो हमार बिट्टी आए। चला ठीक बा, आ जइहैं तो ठीक है बा बूढ़ा। भतार काटी, वही सौतेली बिटिया हरदम दांज करत है। बलाई लिया, वनही बलाई लिया, वनही बलाई लिया, काहे बलाई लिया का? हमार सग बिटिया मौजूद बाटे, तो हम काहे सौतेलिया बलाई ली डाइनिया का? वका देखे वैसे हमार खून खौलत है, सौतेला एक बिटा बलाई ली। हमार बुढ़िया सुधरे ना, अपने बिटिया का आगे उनका बेचारो कभो पूछबे नाय करतीन। हियाँ तकले कि उनका मिनहा कइ देहेन कि हमरे बेटवा के राखी बांधे जिनी आयो। हमार बस चले बहनी, तो हम अपनी सौतेली ननद का हर तीज पे, हर त्योहारे पे, हर मौका पे बलवाई। काहे बहनी में बहुत अच्छी हैं, उनका स्वभाव इतना नीक बा ना, आए जाथिन तो लागत है जैसे घरे हमार स्वर्ग होइ गवा बा। आए जाथिन घर में बहनी ना, तो इतनी रौनक होइ जात है, तुमसे का बताई। झट से अइहैं, तुरंते हम गले मिलिहैं हमसे। एकदम बहनी तुरंते उठाए लेहैं गोदी में, कहिहैं भौजी भले है, नीक है। ओकरे बाद बहनी किचन में घुसी जाब, साथे साथे वनहु हल जइहैं, ला भौजी सब्जी काट दी, ला भौजी मसाला पीस दी, हट भौजी आज हमहीं बनाई ली। है जान लिया बहनी, जहाँ जहाँ हम रहब वहीं वहीं पहुँची रहिहैं। अब हरदम हंसा करिहैं, बोला बतलावा करिहैं। राम जाने बहनी आए जाथिन ना, तो इहे मन कहत है कि मैं छोड़ के हमका जाबे न करें। आ एक जनी वही है घोड़ा का नानी, हमार सग नंद। आए जाथिन बहनी तो लागत है जैसे घर में शैतान हलि गवा बा। अउते भर में बम फोड़ दियाथिन। पहुँचते भर में बहनी बुढ़िया कान भरिहैं, कहिहैं, "भौजी बड़े सुस्त रहथिन, फुर्ती से टहल नाय करतीन, खनवा नीक नाय बनौतीन, कपड़वा सही से नाय धौतीन, जोरे जोरे बोलथिन, जोरे जोरे हंसथिन।" राम जाने बहनी हमार जियब भारू कइ दियाथिन। हम तो सोचित बहनी अउबे न करे तो ठीक रहे। हाँ, आइ जाथिन ना तो सोचित केतना जल्दी चली जाए, केतना जल्दी चली जाए, हमार घर पाक हुए। हमार बस चले ना, हम अपनी सग नंदिया के बलौबे न करी कब, वही वनही सौतेली नंद का बलाई। लेकिन बहनी जबले बूढ़ा हई, अब तबले वनही के बस चलत बा। जब बूढ़ा न रहिहैं ना, तब उनका तो हम पूछब ना, वही अपनी सौतेली नंद का पूछब। बाल्टी भर के बहनी चली अब लइके घरे। तोहरे ननदी के, हो छोटी ननदी कई बोले ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। हो छोटकी ननदी कई बोले ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया ना। लड़ाई पिया नाई हो, लड़ाई पिया नाई, तोहरे बहिनी कई, हो तोहरे बहिनी कई बोले ना सुहाए पिया, होई जाए लड़ाई पिया नाई। जा दाऊ महाराज, काव करबे हया? एतनी नीक बदरी हुअत है बहिनी, ऊ जोर बादर घुमड़त है आसमानमा मा, लागत है कि अब इंदर भगवान लेह पानी, लेह पानी एकदम घमकाए देइहैं, बइहा आइ जाए। लेकिन बहिनी, थोड़ी देर में एकदम सब छू मंतर। बदरा कहाँ चला जात बहिनी, कहाँ लुपुत होइ जात, पता ही नाहीं चलत। कि तो बहिनी पुट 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 बुंदियाइ जइहैं, कि तो बहिनी तिनची तिनची यस बरसि जइहैं कि भुइयाँ भीज जाए बस, ओकरे बाद फिर चला जइहैं। काहे अत्ती मचाए देहे है भगवान? बरसाए दिया पनिया, धनवा वनवा झुराए जात बा। ऐसे दशा रहे तोहार धान वान ना होए, तो चिउरा उरा कैसे कुटाउब अब की हम? अब चिउरवा ना कुटाउब तो पोहवा कहाँ से बनाए के खाबे? उहे पोहा के नाश्ता तो हम सबेरे करी थी। हम सब बहुत बड़ मनई ना है भगवान कि हमरे सबके सरकारी नौकरी बा, गड्डी गड्डी नोट सरकार दियत बा। हम सब तो किसान मनई है, खेती में पैदावारी होए तो खा पियब, उहे बेच बाच के भाई और घर का खर्चा पानी चले, उहे राशन पानी बेच के लड़कन का पढ़ाई लिखाई दिया जाए। भगवान तिनची दया करा, पानी वानी बरसावा, नाहीं धान वान होए ना, जाने। कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना। बेटवा पतोहू बिना हो, बेटवा पतोहू बिना घरवा न सोहे, बिटिया बिना हो बिटिया बिना अंगना ना सोहै राजा, बिटिया बिना अंगना ना सोहै राजा, बिटिया बिना। हाँ, न लिया अम्मा चाय। अरे लाओ दुलहिनिया, यही चाय के इंतजार में तो हम बैठी रहन कब्बे से। अच्छा अम्मा, ई बतावा, दुइये दिन रक्षाबंधनवा रहि गवा बा, बिट्टी कौनो फोन वोन आवा? बैठी यहाँ टरेनिया में कि नाय बैठी यहाँ अबहीं? पता नाय दुलहिन बैठी बा कि नाय बैठी बा, हमरे लगे फोनवा ही नाय करी। हाँ तो अम्मा फोन कइके पूछ लिया, आवत यहाँ कि नाय आवत यहाँ, नाय पता लागे एन टाइम पे अउबे न करे। आवत हुए त आवत हुए, अब नाय आवत हुए सोझे बताए दिए, हम अकई बिट्टी के लगे फोन करवाए दी, अपन नहीं चली आवे। कइ दिहु ना सबेरे सबेरे हमार मूड खराब, ओकर सौतेलई के नाव लइके। काहे को आए भतार काटी, काहे, काहे, हैं? हमार बिटिया, हमार सग बिटिया हुए, हमरे बिटिया सग भाई हुए तो हमार बिटिया राखी बांधे कि वही डाइनिया बंधी है? अरे तो अम्मा जब अइहैं तब न बंधिहैं, जब अउबे न करिहैं तो का बंधिहैं? हाँ तो आए काहे ना? रुका बहन, यही लागे फोन कइके पूछ लिया थई। हाँ तो पूछा बूढ़ा, यही लागे पूछा हमरे सामने। अरे नानी, चहिया पी लिया देबू कि बिना पेन लगाई दी फोन? नहीं, नहीं, चहिया पी लिया बूढ़ा, चहिया पी लिया, तुरंत फोन लगावा। ए, ले, ले, ले। जा भतार काटा, तोहरे जल्दी के चक्कर में जिभिया जर गए हमार। देखत हऊ बहिनी, हमका झूठे गरियावती हैं। क्या कहत रहा इनका हब, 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 हब इतना हाली हाली पिए का? धई ना पावती हैं, तिनची सेराई जाए। हाँ ना लिया नानी, पी ली है चहिया। अब लगावा बूढ़ा फोनवा हमरे सामने। हाँ, हाँ, लगावत हई। हैंड फ्री कइ लिया बूढ़ा, हमहू सुनी काव काव कहती हैं। हाँ, कइ दिया थई हैंड फ्री, का हम कौनो चोरी चोरी बतलात हई? हेलो, हाँ बिटिया। हाँ माई, नमस्ते। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। कहा थई बिटिया, बैठ गए हो टरेनिया मा? का रे माई, जब तैसे हम कह दिहन एक दाईं कि हम ना आउब, ना आउब राखी फाखी बांधे अब की, त का करे हमका हरदम हरदम फोन करके परेशान करा थी? अरे बिटिया, तिनची मौका निकाल के चली आउती, अपने भाई के इकलौती बहिन हयू, तू ना बनबू त के बांधे तोहरे भैया के रखिया? कहन त तू से भाई सौती दिया के बलाई लिया, वही का अपन चाहे जवन छिरिक देबू, आए के बांधी। का त दुइयो सवाली धोती दे देबू, तबहू बांधे चली आए लप्पा से। एक तो हम इतनी दूर ही हई शहर में, इतनी दूर से हम बीसन हजार रुपया खर्चा करके तोहरे घरे जाई, फिर रक्षाबंधन खरीदी, मिठाई खरीदी, इतना रुपया खर्चा करके रक्षाबंधन बांधी, और देबू का, वो एक ठो लुगा पकड़ाई देबू, और 1000-2000 पैसा दे देबू। पता लागे घरे आई हमार मनसेधू ऐसे हमें ठोके लागे। झूठक मनसेधू क ताना सुनी आई के। अरे बेटी, एकरे माने ते अपने भैया के रखिए बांधे ना आउबी? नाही, ना आउब, आउब हम उतनी दूर से राखी बाखी बांधे। आ सुन माई, हरदम हरदम फोन करके हमें डिस्टर्ब ना करा कर, हमरे पास इतना टाइम ना रहत, ठीक बा? कहिए से कहा थई हम ना आउब राखी फाखी बांधे, हम ना आउब तो समझ में ना आवत, हरदम फोन टनकाए रही हैं। आज के बाद हमरे लगे फोन किहू ना, हम आउब, आउब ना राखी बाखी बांधे। लिया, सुन लियो बूढ़ा, बहुत कहत रही हमार बिटिया आए, हमार बिटिया आए, आइ गई बिटिया तोहार। बड़ मनई घरे बियाह कराए दिहु बूढ़ा, मनसेधू उनका सरकारी नौकरी पाइ गा, उनके घमंड होइ गा बाबा। सही कहत है पतोहिया, हम ना जानत रहन हमार बिटिया इतनी घमंडी होइ जाए। लिया, अब तो जान गई बूढ़ा। हाँ दुलहिन, अब जान ही गयन। कहो अम्मा, ई बतावा, अब की हमरे आदमी कलाई सूने रहि जाए, उनके हाथे में राखी ना बान्हे? काहे ना बान्हे दुलहिन हमरे बेटवा के हाथे में राखी? हमार सग बिटिया भतार काटी ना आवत बा, तो हम अपने सौतेली बिटिया के बलाउब। हाँ, आइ गई ना लाइन पे बूढ़ा। तोहका तो वही दिना कहत रहे कि वनही बिट्टी के बलाई लिया, तो कहत रहे, "नाही, नाही, हम अपनी सग बिटिया के बलाउब, हमार सग बिटिया आए।" अरे दुलहिन, हम ना जानत रहन कि बड़ मनई घरे बियाह कर दिया तो हमरे बिटिया केतना घमंड होइ जाए कि अपने माइन दादा के भुलाइ जाए, अपने भाई भौजाई के भुलाइ जाए। हाँ, तब जान गए बूढ़ा, तो यही लागे अपने सौतेली बिटिया के लगे फोन लगावा और कहा कि अपने भैया के राखी बांधे अइहैं। अरे तू टेंशन ना लिया दुलहिन, हम यही लागे चलत हई फोन करब। और अपनी सौतेली बिटिया बलाउब, आपन आए हमार सौतेली बिटिया, बढ़िया अच्छे से ओकर खातिर भाव करब, स्वागत सत्कार करब। और जवन हमरे आटे जुरे, तवन ओका दई लइके विदा करब। देखा बूढ़ा, बा नंबरवा कि नाई ना? रिगिर के मारा कि जान नंबरवा तू उड़ाए देहु अवन के। अरे नाही रे पतोहिया, नंबरवा ना उड़ाए है, बा नंबरवा। हाँ तो मिलावा जल्दी। हेलो। हाँ माई प्रणाम। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। काव कही अम्मा? बिटिया कही हमका? अरे हाँ बिटिया, सुखी रहा, भगवान तुहे बनाए रहे, तोहार सुहाग हमेशा बना रहे। अरे, के बोलत है तू? अरे हम तोहार माई बोलत है, और के बोलत है? माई, हमरे तो यकीन ही नहीं हुआ बा, माई तू बोलत है। अरे बिटिया रोवा जिन, हम ही बोलत है। का करी बिटिया, अब करेजवा फाड़ के तो देखाई नहीं सकित, लेकिन सच बात तो ई बा बिटिया कि जेतना तुहका हम तकलीफ दे हई, जेतना कष्ट दे हई, ओकरी ताई हमका बहुत पछतावा बा। जेतना मान जान हम अपने बिटिया के दियत रहन, ओतना मान जान अगर हम तुहे दे होइत, तो आज तुहू कुछ समझतिउ। लेकिन अपने बिटिया के जेतना मान सम्मान दिहन, ओतना ही नाहीं हमका कुछ समझत बे आए। काहे का, का भा माई? अरे बिटिया, फोन किहे रहन तोहरे दीदी के लगे, कहन बहनी चली आवा, रखिया बांधी जा अपने भैया के, अउबू ना? त कहत रही, हम ना आउब एतने दूर से, एतना रुपया खर्च कइके राखी फाखी बान्हे। त माई अब ओतनी दूर है दीदी, ट्रेन के भाड़ा साड़ा ज्यादा लागिन जात है परदेस से आवे में, वही के मारा कहत रही होइहैं। अरे नाही बिटिया, उ घमंडी होइ गए बा, ओकरे बड़ा घमंड होइ गए बा, नहीं ऐसे ना कहत है। चला कौनो बात नाई ना माई, जाए दिया कहिन त कहिन। कहत है बिटिया, तू कब आवती है अपने भैया के रखिया बान्हे? काव कहू माई, भैया के राखी बान्हे? हाँ बिटिया, चली आवा, अपने भैया के राखी बांध के जा। अब जौन हमरे आटे जुरे तवन हम तुहे दियब लियब। अरे माई, फिर से कहू एक दाईं। हाँ बिटिया, आवा अपने भैया के राखी बांध के जा। अरे माई, 5 साल होइगा हमरे बियाह का। जब से हमार बियाह भा बा, तो हमका मिनहा कइ दे रहे हो कि खबरदार अपने भाई के राखी बांधे जिन आयु। वही के मारा माई हम अपने भाई के राखी बांधे ना आवती रहन। लेकिन माई, आज तू हमरे भाई के कलाई में हमें राखी बांधे के परमिशन दे दियो, आज हम बहुत खुश हई। अरे बिटिया, हमका माफ कइ दिया, हम अपने बिटिया के जाती तुमका कभो आपन बिटिया ना समझ पाएन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। लेकिन बिटिया, अब हम कहत हई, तू आवा, अपने भैया के राखी बांधा, और जवन तोहार हक पद हुए, हम तुहे दियब लियब, और तू अपन खुशी खुशी अपने घरे जाए। चल ठीक बा माई, जब तै इतना प्रेम से बलाई लिहे ना, तो हम यही लागे आवत हई। ठीक बा बिटिया, आवा। देखियो अम्मा, यका कहथिन भाई बहिन का परियम। जेका सौतेली हमेशा समझत रही, उ सग बिटिया वाले बढ़ के निकरी। हाँ दुलहिन, सही कहत है। अच्छा सुना, बिटिया कहत रही अब्बे हम आवत हई, तो जा दुलहिन तिनची उर्दी उर्दी भियई दिया, बरा बरा छानी दिहु, और जा खेतवा में से पाता तूरी लावा, सोहिना महीना बनाई लिहु, डुबकी छानी लिया, कढ़ी बनाई लिया, और बढ़िया बासमती चाउर बनाई दिया। हाँ, रक्षाबंधन हुए, बेटवा से कह दिया पनीर ले आए, दूध ले आए और मेवा मिश्री कुल ले आए, बढ़िया खीर बनाई, बढ़िया मस्त मटर पनीर का सब्जी बनाई, पूड़ी छानी, कचौड़ी छान दियो, अपन कुल नीक निमर बनाई और खवाई हमरे बिटिया का। ठीक बा अम्मा, आवे तो दिया बिट्टी का। ननदी आवे अंगने, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे। ननदी आवे अंगने, बड़ा नीक लागे। अरे हमरे ननदिया कई बड़ा बाटे चर्चा, बड़ा बाटे चर्चा हो, बड़ा बाटे चर्चा। नीक हई एतनी करावई ना खर्चा, अरे नीक हई एतनी करावई ना खर्चा। बोले मीठी बोलिया गजब निकाला। नाहीं देखाई परत बा। झिनकुआ, ए झिनकुआ। का बा माई? अरे ए भैया, बिहान रक्षाबंधन हुए और तहार दीदी अवैया हैं तोहरे राखी बांधे। अरे वाह, गोवा वाली दीदी आवत हैं का मम्मी? अरे बेटा, वकै तो नाव जिन लिहा डैनिया का। अरे मम्मी, ऐसे काहे कहत है? ऐसे ना कही तो और कैसे कही? जानत है बेटवा, कहती रही कि तोहरे खिया हम ना आउब, तोहरे सब गरीब हया, का बा तोहरे सबके खिया। अच्छा। हाँ, कहती रही हियाँ हम एसी में सोई थी, तोहरे घरे हमरे नींद ही ना आए। माई हमार शहर चली गई तो शहरवा आई गई, माई दादा भुलाई गई। तो का रे माई, तब के आवत बा रखिया बांधे हमरे? अरे बेटवा, तो रामपुर वाली तोहार दीदी आवत है तोहरे राखी बांधे, हमार सौतेली बिटियावा। अच्छा, रामपुर वाली दीदी आई हैं। लेकिन माई, तहे तो दीदी के मिनहा कइ दे रहे, हमरे रखिए ना बांधे दियती रहे। अरे बेटवा, बहुत बड़ी गलती हमसे होइ गई और जिंदगी की सबसे बड़ी चूक हमसे होइ गई कि जवन हम अपने सौतेली बिटिया के राखी बांधे से मिनहा कइ दिहन तोहरे। लेकिन बेटवा, जवन गलती हम किहे रहन, वका अब सुधारे चाहत है। अपने बिटिया के बलाए है, बिहान उ आवत बिया। यही मारे कहत है बेटवा, गाड़ी निकारा और चला बाजारी, चली चार पांच साड़ी खरीद लाई और बढ़िया बढ़िया। और एक साड़ी तो हम खरीद के धरे है 5000 का, तोहरे गोवा वाली दीदी के ताई लिहे रहन, लेकिन अब बड़का ना दियब कुरियो का। ये हमार बिटिया आई जाए, हमरे सुखे दुखे हुए, यही के दियब अब। वैसे चला भैया, बजरिया से बढ़िया पनीर वनीर ले आई, तिनची बेसन वेसन लाई दी, और खूब नीक नीक बन जाए, बिहान तोहार दीदी आई हैं। तो चल माई, शुभ काम में देरी काहे, चल गाड़ी निकारत है हम। भैया तू गाड़िया निकारा, हम पैसा लेके आवत है। झोरवा ले ले है माई। ठीक बा भैया, चल गाड़िया निकाल। ए बहिनी, हमार बिटिया बिहान आए, अपन सब सामान जाई लाके धई दी, तने कौनो चीज के कमी ना हुए। बढ़िया नीक नीक बनावे हमार पतोह, हमार बिटिया खाए। सौतेली हुए तो का बहिनी, हमार बिटिया तो हुए। सग माई तो बन न पाउब बहिनी, काहे से सौतेली माई के नामे बदनाम होत है। लेकिन कोशिश करब बहिनी कि सग माई से बढ़ के बन का मानी जानी। माई, ए माई, भौजी, ए भौजी। अरे बिटिया आई गई। आवा, आवा, आवा। अरे हमार रनिया आई गई, हमार बिटिया आई गई। आ बिटिया, तोका भेंट ली। आही रे मोरी मैया, कहूँ हम सपना त नाय देखत हई बहिनी। जवन माई हमका देखे जरती रही, हमरे लगे ना आवत रही कभो, आज वो हमका गले लगावे कहत हई। अरे बिटिया, का सोचत है? आवा लगा ली तुमका अपने गले से। आवा हमार बहिनी, भेंट ली तुमका। अरे हमार रनिया, अरे हमार माई, आज तू हमका बिटिया कह के बलाए दिहु। आज हमार सारा अरमान पूरा होई गवा। बचपन से हम माई के मुँह से बिटिया शब्द सुने के तरसी गए रहन। अरे हमार बिटिया रोवा जिन, हमरे अखिया पर्दा परि गा रहा, हमार अखिया आन्हर होई गई रही। हाँ? जवन एतनी नीक बिटिया का हम पहचान ही नाई पायन। अरे हमार रनिया, अब तू रोवा जिन, तोहर रोवे के दिन गवा। अरे हमार माई, केतना दिन से बिटिया शब्द सुने के ताई तोहरे मुँह से हमार कनवा तरसत रहा, आज हमका माई मिल गई। अरे हमार रनिया जिनी रोवा, अब तोहार माई तुहका बिटिया कह के बलाई है। बस करा बिट्टी, उठा, अब जिनी रोवा। अरे माई, आज हमका जीव भई के रोई लियाई दे, आज हमार माई मिली है हमका। अरे बिट्टी, अब माई के छोड़ा, आवा भौजी से मिल लिया कि माई से खाली मिलबो। अरे हमार भाभी, अरे हमार बिट्टी, हमार भौजी, हम तो सोचत रहन कि हमरे नैहरा वाले हमका पूछबे न करिहैं। अब सारी जिंदगी हमें वही ससुररिया में ताना सुन के रहे के पड़े, लेकिन आज हमार माई हमका बलाए लिहिन, हमें बहुत खुशी हुआ दिया। हमार माई मिल गई हमका, हमार भौजी मिल गई, और हमका का चाही? आज हमें इतनी खुशी हुआ दिया भौजी, इतनी खुशी हुआ दिया कि हमरे खुशी ठिकाना नहीं ने। अरे चुप रहा बिट्टी, चुप रहा, चुप रहा। अरे खुशी का दिन बा बिट्टी, तू रोवत काहे हयू? खुशी मनावा, खुशी। हाँ बिटिया, अपने नैहरे आए है, अपने माई के लगे, अपने भौजी के लगे, त तू रोवत काहे हयू? अरे माई, हम कभो ना सोचे रहन कि इतना प्रेम से तू हमका बिटिया कह के बलौबू, अपने घरे बलौबू, हमरे भैया के राखी बांधे की ताई। अरे बिट्टी, अब तो तोहरे विश्वास होइगा। हाँ, अब हमेशा हम तुमका तिउ त्योहारे त्योहारी भेजवाउब, हमेशा तोहरे घरे आउब जाब, और हर चीज में तुमका बुलाउब, सब कुछ करब बिटिया, अब तू चिंता ना करियो। भले तोहार सग माई ना है, हम सौतेली माई होई त का, हम तोहरे सग माई से बढ़ के तुमका मानब। अरे हमार माई। फिर रोवायु बिटिया, जिन रोवा, जिन रोवा। चला, चला बिट्टी बैठा, खटिया बैठा, चली पानी वानी लेके आई, पानी वानी पिया। कैसन बात करत है भौजी? अरे अपने भैया के रखिया बांधे बिना हम पानी पी लिया भाई? पहले अपने भैया के हाथे में राखी बांधब, तब वही लागे पानी पियब। अच्छा ठीक बा बिट्टी, तोहरे भैया के हम बलावत हई, पहले रखिया बांध दिया, तब वही लागे बढ़िया बढ़िया खाना वाना बनाए ही, चल के खा। कहाँ बा हमार अरे मालकिन, हमार दीदी आइ गए। हाँ भैया, हम आइ गएन। अच्छा ला दीदी ला, रखिया बान्हो हमरे। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे दीदी, टिकवा ना लगाउबी? टिकवा लगाउ। हाँ, हाँ भैया, लगावत हई, टिकवा लगाउब, टिकवा लगाउब, अच्छतवा छिड़कब, फुलवा उड़ाउब तोहरे ऊपर, आरतिया उतारब, कुल करब भैया। हाँ, लगाओ बहिनी, लगाओ। आज इतना दिन के बाद हमार दीदी आए बा हमरे राखी बांधे। ला भैया, टीका सौकिया रहा, टीका लगाई दे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे बड़ी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे बड़ी बहन को ना भुलाना। बहिनी तोहरा के कभो ना भुलाइब हो, जबले जियब तबले जनमौ लुटाइब हो। ए बहिनी तोहरा के कभो ना भुलाइब हो, जबले जियब तबले जनमौ लुटाइब हो। मैं तो आरती उतारूं रे अपने प्यारे भैया की, ले लूं सारी बलैया रे अपने प्यारे भैया की। ले भैया, मुँहा खोल, छेनवा खा। अरे वाह दीदी, छेना लाए है। ला, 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 हमार दीदी छेना लाए बा, तब खूब दबाए के खाबे आज। हाँ, खा ले भैया, ढेर के लाए है, 2 किलो। लाओ, लाओ, खाई दीदी, ला। अरे वाह दीदी, यक्का छेना म त एकदम मन भरि गया। माई, ले तहूँ खा ले मिठाइया। हाँ बहिनी, हमार बिटिया लाए बा मिठाई, खाबै काहे ना? लावा, लावा। ए अम्मा, हमहू के दिया, हमहू खाई। भौजी के दिया अम्मा। ले लिया दुलहिन, ले जा मिठाई खा। आ सुना, झटपट अब नाश्ता पानी का, खाना पीना तैयारी करा। हमार बिटिया भूखाई हुए, बता ना दूर से आई बा। सुना बिट्टी, चला अब हुआँ भीतरी, चला आराम से खाना पीना खा, तिनची आराम करा, तब वही लागे बात बात कहीं हुए हाल चाल। दीदी, तैं आराम कर, जाए हम चौराहा पर से समोसा लै आई त्वरित है, भगेलू दुकनिया पर से। भगेलू दुकनिया के समोसा तैका बहुत पसंद बा ना? हाँ भैया, तैका कैसे पता? अरे दीदी, हमें पता बाटे, जब तू पढ़े जाती रहू अपने सहेली के साथे, तो कभो कभो भगेलू खिया के समोसा मंगाए के खाती रही हूँ, जब मामा मामा पैसा दे के जात रहे। हाँ भैया। चला दीदी, तू आराम करा, अब गरमा गरम मस्त चटनी के साथे समोसा लेके आउब। बिटिया यार, तू आई गई, जान ले हमरे घर में रौनक ही आई गई बा। हाँ अम्मा, सही कहत हऊ, बिट्टी के आए से एकदम जैसे घर में बहार आई गई बा। अरे बिटिया, बोलती काहे ना है? अरे, अरे बिट्टी, वो हरिया कहाँ जाती है? अपने मड़इया में जात है बाई, आराम करे। अहि रे हमार बिटिया, अहि रे हमार रनिया, ई तू का कहती है रानी? काहे का अब हम आई? जवने में हम रहती रहन है, वही कमरवा में जात है माई अपने खटिया पर। ए बिटिया, मानत है हमसे बहुत बड़ी गलती भई गई बा, लेकिन का तू हमका इतनी बड़ी सजा दियबू, आय? अब तोहार जगह हूँ ना आए ना बिटिया, अब चला तू पक्का घर में, गद्दा बिछावा बा, एसी लाग बा, अच्छे से अपन खा पिया, अच्छे से आराम करा। का बताई माई, बचपने से हम यही मड़ाइन में रही आए रहन, अब पक्का वाले घर में हमका तू कभो हलै ना दियत रहू, वही के मारा हमारा आदत पड़ गई बाटे। हमें लागत कि हमका यही में रहे के बा। अरे नाही बिटिया, अब जिन कुछ कहा बिटिया, अब जवन किहन तवन किहन, लेकिन अब ऐसन गलती ना करबा बिटिया। भले तू हमार सौतेली बिटिया हुआ, लेकिन यही घर पे सबसे ज्यादा हक अधिकार तोहरे बा बिटिया, ओकरे बाद हमार बा। ई तो बिटिया हमार नासमझी रही कि जवन तोहरे ऊपर इतना अत्याचार किहन, लेकिन अब हमरे गलती की माफी दिया बिटिया। अब चला खुशी मना के अपने घर में रहा। हाँ बिट्टी, तोहरी ताई बढ़िया तोहार कमरा गद्दा वद्दा अलगे बिछाए दे है, सोफा लगवाए दे है, एसी लगवाए दे है, चल के हुआँ सोबू कि हुआँ मड़ाई में जाबू सोवे? हाँ, और का बिटिया, चला पहिले तोहार भौजी नीक नीक बनाए है, खाना वाना खा, ओकरे बाद तिनची आराम करा, तब वही लागे दो चार दिन रही तब जायु। अरे अम्मा, पहिले चले खाना वाना खाए, आराम करे, जब जाए खोए तब देखा जाए। चल बिटिया चल। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। नैहर म मिलै पापा, नैहर म मिलै मम्मी, नैहर म मिलै पापा, नैहर म मिलै मम्मी, नैहर म मिलै भैया बहिनी बड़ा नीक लागे, नैहर म मिलै भैया बहिनी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। बना लिया बिट्टी चार ठू सहिनवा खा गरमे गरम। अरे भौजी, काव काव खाई रे, एतना कुल एकदम गांजी देहे है। एतना आइटम तो देखिन के हमार पेट भरि गवा, खाबै का? अरे खाइ लिया बिटिया, खाइ लिया। या देखा तोरी ता खोआ वाली गोझिया बनवाए है, तोहरे मनपसंद के समोसा मंगाए है, तोहार भैया लइके आए है। आ देखा तोहार भौजी केतना नीक नीक आइटम बनाए है तोहरी। अरे दीदी, तोरे मनपसंद के सब बना बा, काला जाम बा, मिक्स वेज बा, पनीर का सब्जी बा, कोफ्तवा बा, आ बढ़िया दाल फ्राई बा, बासमती के चाउर बा। अरे भैया, एक्कै पेट बाटे, दुइये रोटी हम खवइये, एतना कुल खाइ लेबा। खा ले दीदी, खाइ ले, टेंशन ना ले, भैया खिया का ना हुए, तोरे घर का ना हुए जो बचावत है, अपने घरे जाओ तो ही सिरजियो। और का बिट्टी, नैहरे आवा करा तो खूब बिंदास खावा करा, जवन मिले तवन। काहे का सिरजत ही? अरे भौजी, सिरजत नाय है, लेकिन हम ज्यादा खाबे नाय करी थी। सबेरे वह चाह पी ली थी दुइ एक कप, ओकरे बाद नाश्ता बनाई थी लड़कन की ताई, उनकी ताई टिफिन बनाई थी, तो आधी रोटी ना एक रोटी खाई ली, खा ली, नहीं खाई थी ना। आ दुपहरे वह दाल भात चोखा खाई ली थी, फिर संझा के दुइ ठू रोटी और सब्जी। अरे बिटिया, तब त कही तू कैसन झुरान चली जाती है, जब खाबू पीबू है ना तो झुरा जाबे कर। अरे नाई माई, खाई थी। हम जानत हई बिटिया, तू टहली के आगे खाती ना हुअबू, जैसे हियाँ हरदम काम में भिरान रहत रही, वैसे वहू टहली में भिरान रहत हुअबू। त माई अब घरे टहली बा, त करे परबे करे, खेती बारी बा, उहो हमन के देखे के रहत है, चार ठो गोरू बछरू हैं, लड़का बच्चा, घर का काम, सब देखे के रहत है माई, त करब ना। ठीक बा बिटिया, टहल करा, लेकिन अपने सेहत के पहले ख्याल रखा करा। शरीरिया ना स्वस्थ रहे तो टहलिया ना कर पाऊ। को दीदी, भैंसिया दूध दूध दिया था कि नाय? अबहीं तो नाय दिया भौजी, बस बच्चा दिए वाली बा दुइ चार दिन में। अरे वाह दीदी, तब तो हम खिजरा खाए आउब तोरे घरे। हाँ, हाँ भैया, आया, जरूर आया। बिट्टी, तू यक्का का और कुछ खाती ना हो, पहले तू खा, बत कहीं हुए बाद में खा। काव काव खाई रे माई, इतना आइटम दे दे है भौजी कि समझाई में ना आवत बा काव खाई काव ना। ए बिटिया, थुअर थुअर कुल महके खाई लिया, जौन तोहार इच्छा का है। अच्छा हे दुलहिन, यही सुना ता। हाँ अम्मा, का बा? कहत है दुलहिन, 2-2 किलो के डिब्बा में टावा के चार पाँच डिब्बा घिउ धरे है, एक डिब्बा घिउ उतरवाई लिहू भैया से ता। अच्छा ठीक बा अम्मा, बिट्टी के देबू का? हाँ, देखत है हमार बिटिया का तनी कमजोर होइ गए बा, दे दिया तनी दाली वाली में डाल के खाए और रोटी वोटी में लगाए के खाए, तिनची देहिया मजबूत होइ जाए तब। ठीक बा अम्मा, उतरवाई देबे। और अचारवा उतार दियब का अम्मा? वैसे तो दुलहिन अचार वचार बिटिया खिया ना दिए के चाही, लेकिन चला तू उतार दिया, अपने बिटिया से कह दिया 2 रुपया हमका दे दे और दे दिया अचारवा बिटिया का। कटहरवा के उतार दिहु, एक डिब्बा आमे के उतार दिहु, और करौंदवा वाला उतार दिहु, और सुना मुरैया वाला जिन भुलायु, मुरैया वाला अचारवा उतार दिहु, काहे से मुरई उरई अचार खाए से पेटे में गैस वैस नाय बनती। ठीक बा अम्मा, और भरुआ मिर्चावा? हाँ, वहू के उतार दिहु, हमार बिटिया ओका बहुत पसंद करत है, दे दिहु, ले जाए खाए बेचारे। अच्छा ठीक बा अम्मा। सुना दुलहिन, जर के मारा बिट्टी खिया त्योहरियो ना पहुँचाए रहन है, वही अपने सग बिटिया घरा पहुँचाए रहन, एक बोरिया गोहूँ, आधी बोरिया चना, लाई गट्टा, और लड्डू भेजवाए रहन 2 किलो, और एकरे बुढ़िया के ताई साड़ी भेजवाए रहन, ओकरी ताई साड़ी भेजवाए रहन। तमन कहे कि काव देहे रही हो, भीख देहे रही हो, कुकुरिया खिते हरिये लौटाए देहे रही। अब तो अम्मा बड़ मनई घर देख के बियाह किहू बिटिया के, कि बड़े घरे जाए हमार बिटिया तो सुखी रहे। लिया, सुखी तो होइन गई अपना, लेकिन माई दादा भुलाई गई, माई दादा गरीबी भुलाई गई। सही कहत है दुलहिन, ओकरे घमंड होई गवा। हाँ तो सुना, भैया से कह दिहू, दू बोरिया गोहूँ और एक बोरिया चना निकाल दे भुसवा मा से, और मटरियो निकाल दे कह दिहू, उर्दा धरा बाटे, उर्दा निकलवाई दिहू, ले जाए हमार बहिनी सहिना वहिना बना खाए, फरा वरा बनाए खाए। चला ठीक बा अम्मा, हम निकलवाई देबे। जौने बिटिया के हम जिंदगी देखे जरन, वही बिटिया आज हमरे घर के रोशनी बन के आए बा। हमार सग बिटिया कहत बाटे, तोहरे सब के काव बा, तू सब गरीब हा, का करे तोहरे घरे आउब? वो भतार काटे चार ठो पैसा काव देख लिहिन, उनके गुमाने है गवा। आज हमार सौतेली बिटिया ना आए होत, तो हमरे बेटवा कलाई सूनी रह जात है। हमार बिट्टी आई गई, हमरे घर में जान लिया लक्ष्मी आई गई। खा ले बिट्टी, खा ले, हाली है। हाँ बिट्टी खा लिया, आ चला गद्दा लगाए है, अब एसी चालू कर दी, सोई लिया, आराम कर लिया। बताई बहिनी, जब से जन्म लिहन तब से आज तकले इतनी बड़ी खुशी कभो ना मिली रही बहिनी। आज हमार महतारी मिल गई हमका, हमार भौजाई, हमार भाई, इतना खुशी हमें हुआ बा बहिनी कि तोहरे सबसे हम का बताई। हम तो बहिनी सोचन नाई रहन कभो कि हमरे जीवन में इतना बड़ा खुशी के पल आए। हमार सौतेली माई हमका आपन बिटिया माने लगिहैं, आ हमका नैहरे में एतनी इज्जत मिले। भगवान करे बहिनी, सबके सौतेली माई ऐसन मान जान करे अपने सौतेली बिटियन के। तो बहिनी, केहू के महतारी अगर चली जाए ना, तब बिटियन का तकलीफ ही ना होए। जुग जुग जिया हमरी मैया हो, परनवा हमार तू ही बाटियो। जुग जुग जिया हमरी मैया हो, परनवा हमार तू ही बाटियो। लई लीही बेटी तोरी बलैया हो, लई लीही बेटी तोरी बलैया हो, लई लीही बेटी तोरी बलैया हो, परनवा हमार तू ही बाटियो। लई लीही बेटी तोरी बलैया हो, परनवा हमार तू ही बाटियो। लाखों में एक मोरी मैया हो, परनवा हमार तू ही बाटियो। लाखों में एक हमरी मैया हो, परनवा हमार तू ही बाटियो। का बताई बहिनी, अपने सौतेली बिटिया के एतना अनादर हम करत रहन पहिले, ई सोच के बहिनी आज हमें एतना दुख हुआ था, एतनी तकलीफ हुआ था कि तुमसे का बताई। लेकिन बहिनी, आज से हम कसम खाए ले हई कि अपने सौतेली बिटिया के अपने सग बिटिया ले ज्यादा बढ़ के मानब। हाँ, वो उनके मान सम्मान में बहिनी, बर विदाई में कौनो चीज के कमी करब ना। माई, ए माई। हाँ बिटिया। माई, अब हमका इजाजत दिया, अब हम चलबे अपने घरे। अरे बिट्टी, ई का कहत हऊ? ये ऐसे कैसे तू चली जाबू अपने घर? ओ बिट्टी, एतना दिन के बाद आए हऊ, अब 2, 4, 6, 10 दिन रहा, तब वही लागे जाई। अरे नाई भौजी, अगर हम रुक जाब ना तो हमार गैया के लगाए, इहे सबसे बड़ी मुसीबत बा। अगर तोहार नंदोई होते घरा तो दिक्कत ही नाई रही, मैं लगाए लेते, लेकिन जब से मैं परदेस चला गए तब से जान लिया सारी जिम्मेदारी हमरे ऊपर बा। और ऊपर से हमार बूढ़ो बीमारी चलत है, बुढ़ैयो तबीयत नाई ठीक रहत। और लड़के जानती हऊ भौजी, अबहीं छोटे छोट है। हाँ बहिनी, तब तो समस्या है ये। फिर कभौ आउब माई तो रुकब। अच्छा ठीक बा बिट्टी, जब तोहरे ऊपर एतनी जिम्मेदारी बा तब ना रोकब तुहका, लेकिन रुकी रहा, 2 मिनट रुका, हम आवत है। हाँ बिट्टी, हम तो कहन हमार बिट्टी आए हैं, 8-10 दिन रही हैं, बढ़िया अच्छा लागे घर दुआर, तवन तू भागी है। का करी रे भौजी, घर के अकेली है, हमरे घरे बड़ी समस्या बाटे, कैसे रुकबई करी? जाती है बिटिया, त हना लिया हमरी तरफ से अपन विदाई। अरे माई, ई तू का कहत है? अरे माई, ई सब का त लइके आए है? मने हम अपने भाई के राखी बांधे एकरी ताई थोड़ा आए रहन। हम तो अपने भैया के घरे मारे राखी बांधी थी, ताकि हमार भैया स्वस्थ रहे, इनके ऊपर हमेशा भगवान की कृपा बनी रहे, इनके जीवन के हर संकट मुसीबत इनसे दूर होइ जाए। और ई नियत चाल लिए ताई थोड़ा हम अपने भैया के राखी बांधी थी। ई सब रख दे माई, एका सब हम ना लइके जा। देखत हऊ अम्मा, एक ठू ये हुए बिट्टी कि एतना सब कुछ दिए थी, हाँ, तबो लइके जाए ना चाहत है। और एक ठू तोहार सग बिटिया है, जतने दिए थी उतने उनका कम रहत है। सही कहत है दुलहिन, हमार बिटिया बहुत लालची बा। हाँ अम्मा, अगर लालची न होतिन त अउतिन न अपने भैया के रखिया बांधे। जबकि देखत हऊ दुलहिन, हमरे सग बिटियावा केतना बड़े घरे बियाह करे है, ओकरे एतना धन संपत्ति बा कि कौनो चीज के कमी नाई ना, तबो ओकरे एतना दलिद्दर घेरे रहत है। आ ई हमार सौतेलकी बिटियावा, एका बेचारी केतना गरीबे घरे बियाह किहे रहन, जलन के मारा कि एका खाई को नाई आटे, लेकिन तवन देखा एका दिल केतना फैलहर बा, एतना सब कुछ दियत है, दूसर बिटिया होत लालच के मारा कुल लई लियत, लेकिन एकरे अंदर एतनी शांति बा कि कहत बिया हम कुछो न लियब। ए बिटिया, हम जानत हई तू बहुत स्वाभिमानी हऊ, लेकिन बिटिया हमहू तोहार महतारी हुई और तू अपने भैया के राखी बांधे आए हऊ, तू नेग चार समझ के ना बिटिया, ई अपने माई के बख्शीश समझ के लई लिया। आखिर हमारा तो कुछ फर्ज होत अपने बिटिया वक्त आए कि ना? बिटिया, ई हार अपने शौक से हम दियत हई, एका तू पहिर लिया। अरे वाह, अबहीं तो लाग हमार बिटिया एकदम महारानी। हना लिया बिटिया, ये हमार 10 ठो सोने के सिक्का बा। 10 सोने के सिक्का? हाँ बिटिया, सोने के पाँच सिक्का बा, उहो 50-50 ग्राम का। लई जा एका तू, एका बेच बाच के अपन घर दुआर बनवाए लिहो, और अपन सब चीज के सुख सुविधा कर लिहो, और तू ठाट से रहियो। लेकिन माई, लेकिन कुछ ना बिटिया, जितना कहत हई उतना करा। एक तो तोहार इतना गरीबे घरे बियाह हम कइ दे रहन जलन के मारा कि तू बहुत गरीबी में जियत हऊ, और कितना कष्ट में तू रहत हऊ, एका हम खूब नीक के जानी थी। हमार बिटिया कष्ट में रहा, ई हमसे देखी जाए बहिनी? लई जा एका सब, और कोनो चीज के कमी होए तो तुरंत हमरे लगे फोन करी। हाँ बिट्टी, हना लिया एक दर्जन साड़ी बा, एका धई लिया, आ जब जौने रंग के पहिने के मन के तौने रंग के पहिरी। बिटिया, एक बोरिया गोहूँ निकलवाए दे ही, एक बोरिया चाउर, और एक बोरिया में आधी बोरिया चना बा, और वही मटई बा, अरसी बा, कुल अपन अगर हम 22 जौन कुल हुआ तो सब हम धई दे है। अरे माई, इतना सब कुछ दिया कौन जरूरत? काहे ना जरूरत रही बिटिया? बताओ बिटिया, हमार कस्टमर है, हम चली आराम से रही। हने ले दीदी, 10 लाख रुपया हमरी तरफ से। अरे भैया, 10 लाख रुपया, एका का करब हम लइके? हम पैसा वैसा ना लियब भैया। ये दीदी, घर बनवावे जात है, रुपया के जरूरत ही लागे, ले धर अपने लगे। धइ लिया बिटिया, धइ लिया, जवन पावा नैहर में सब बटोरे जा। तहू न माई, का बताई माई, हम ई सब लइके जवैया नाय रहन, लेकिन अब तू इतनी जिद करती है तो फिर लावा लेहे जाई। बहिनी, हम तो अपने बिटिया के सवाज दिहन, और तोहरे सबके लाइफ में बहिनी ऐसन कौनो सिचुएशन हुए तो जरूर अपनी सौतेली बिटिया का अपनी सग बिटिया से ज्यादा मान जान दिया जाए। काहे से जानत हऊ बहिनी, बिटिया भाग्य से मिला थी और सौतेली बिटिया सौभाग्य से मिला थी। जितना प्यार सौतेली बिटिया तुमसे कैले हैं, उतना प्यार तोहार सग बिटिया न करी है। अगर हमरे विचार से आप सब सहमत होया तो जरूर हमरे वीडियो के एक लाइक मारत जाया, और हाँ, जाते जाते आपन प्यार भरा कमेंट जरूर लिख के दिया जाया कि आप सबके का विचार बा हमरे यह बात पे। बाकी भैया बहिनी लोग खुश रहा, मस्त रहा, देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल।